लइ लियो भइया मजा, अइसे दिना नाई रही बनवारी के। कहिया हमरो मुर्गवा अंडा दी। का भय हो बनवारी भइया, उठवाई दी का? अरे भइया, तुहैं लागत है हम कंडा ढोइत बाटी? अरे अइसे खड़ा बाटी बाबू, काहे गलत समझत हो? यतनो दिन नाई गिरा है बनवारी के, हम तो साफे कहि दिहन है घरे, खाए के दियो चाहे ना दियो, लेकिन काम यक्को नाई करब। अच्छा, तब और बताओ, दुकानदारी कैसन चलत है? पूछो ना भइया, एकदम चकाचक, एकदम मस्त। झूठ काहे बोलत हो बड़के बप्पा? लुटिया डूबि गई, दुकान उकान बंद होइ गए, तब का कहा थे एकदम मस्त, बढ़िया चलत है चकाचक। कहो बनवारी भइया। तुहू एकदम सुखवे होइ गए हो का? उहो धूरी के रसरी बरत है, बारंबार चीरे रहत है। तो सुनो भइया, हमार किस्मतिये अइसे है, हमार किस्मत इतना खराब है कि हाथी बैठ के जातिन तब्बो कुकुर काट लियत है। नाही यार, सुनो, हम कफन के दुकान खोलेन, तो मनई मरबवे बंद होइ गए, हमार दुकान बंद होइ गए। फिर हम जूता चप्पल के दुकान खोलेन, मनई जुतवे चप्पल पहिरब बंद कइ दिहिन। का करी भइया, हमहू दुकान बंद कइ दिहन। जल्दी चली भइया। कहाँ हो? लड़िका हमार जिद करे बा कपड़ा दुकान खोले के, कहूँ अइसन ना हुआ मनई कपड़ा पहिरब बंद कइ दिए। आइडिया तो काम कइ गए बड़के बप्पा। मने हमरे लोग सत्तियार बेरोजगार फार्म भरी और इनकर लड़िका दुकान खोले। मिलेगी मंजिल तो बड़ी शिद्दत से बताएंगे, मिलेगी मंजिल तो बड़ी शिद्दत से बताएंगे, अभी मेरे सफर का हाल मत पूछो। वाह, वाह, क्या बात है कल्लू, बहुत बढ़िया। कहे का नाई चाही, लेकिन यह बात पे एक ठो व्यंग याद आवत है। यतनी गंदी गंदी शकल वाले लड़की पटाए हैं कि देख के उल्टी होई जाए। ऐसा है, ला उठाई थे कंडा, लइके जाओ पहुँचाओ घरे। बाती में समय ना गवाओ, चलो उठाओ और लइके जाओ। वह देखो, अबहिन कंडवे नाई ढुए भए। हम जानित है, सत्तियार बालू पेरत रहा होबो। अब्बे कहि दियब तो कहबू बहाना करत है। ई कुल काम तुहैं करे के चाही। काम करे से शरीर चुस्त और फुर्त रहत है। ज्यादा ज्ञान ना बांटो और जल्दी जल्दी कंडा ढुओ, ओकरे बाद कपड़वा धोवे के बाटे। जाए दिया बड़की अम्मा, और काम कहियो दूसरे दिन कराई लिहियो। जाए दे कलुआ, जब किस्मत में लिखी हो रुसवाई तो खुदा को याद क्या करना। जब किस्मत में लिखी रुसवाई तो खुदा को याद क्या करना, जहाँ हो बेदर्द हाकिम वहाँ फरियाद क्या करना। वाह बड़के बप्पा वाह, मन प्रसन्न होई गए, मन एकदम गदगद होई गए। वाह, छुट्टा पैसा नाई बाटे, नाई तो 2-4 रुपया दे दियतेन। तू समझ गयो तो तू प्रसन्न होई गयो। अब जेकरे दिमगवा नाई है, खोपड़िया नाई है, उ काव समझी? भगवानो अनघरे बनाई दिहिन है, लागत है बहुत जल्दी मरे है। सही कहा था बड़के बप्पा। एक ठो कहावत नाई सुने होबो, कहा तो सुनाई, लंगूर के हाथ में अंगूर। कहा तो सुनाई, हो देखो, लेकिन तो सुनाई ढारेन, अब काव सुनाई? कलुआ तो इतना बड़ा गधा है रे, तहीं का कहत बाटिन। अरे नाई नाई, अइसन नाई है, तू जाओ आपन काम करो। कौनो काम नाई है। कौनो काम नाई है तो जाओ खनवे बनाए ढारो, इतना दिन से हम ही तो बनाइत हई। काव बनाई बताओ? जवन मन कहे तवन बनाई लियो। नाही, तू जवन कहाओ। यस बात है तो दाल चावल बनाई लियो। अबहीं कल्हिया तो बनावा रहा, खायो है। तो पूड़ी सब्जी बनाई लियो। हाँ, 3-4 दिन से पूड़ी सब्जी खात खात जीव कचाई गा है। अरे तब खीर बनाई लियो। खीर झिनकुआ का नाई पसंद है। तो खिचड़ी बनाई लियो। अब भागो, खिचड़िया कौनो खाना हुए? तब जवन तोहार मन कहे उहे बनाई लियो। नाही झिनकुक बप्पा, जवन तू कहो। अब तू हमही का पकाई दिहू, अब बनावे के कौनो जरूरत नाई है, हमही का खाई लियो। हद है यार, पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया है। नीक मनई के भगवानो गाहक हुअथिन, तुहे तो अनहू नाई पूछतिन। देख मोटकी, त यह चक्कर में तो बिल्कुल ना रह, हमें कुछू नाई हुई। काहे, तू अमृत का घूंट पी के आहे हो? नाही, हम इतना उधारी ले लिए हैं ना कि हमार मूड़ पिराई जात है, तो बीसन लोग हमरे सलामती के दुआ करत हिन। बड़की अम्मा, तुमसे बतइबे नाई रहन, लेकिन बताई दीत है। एह साइत बड़के बप्पा के नींद नाई आवत है। ई काहे? इहे कि ये एक ठो बाबा के आपन हाथ देखाइन, और ऊ बताई दिहिस कि तोहरे हाथन के लकीर में दुई बियाह लिखा बाय। तब से इनके नींद नाई आवत है। मारे टेंशन के कि एकठू में ई हाल है, दुईठू में काव हुई। मारे टेंशन के कि मारे खुशी के नींद नाई आवत है? मारे टेंशन के। मारे खुशी के। मारे टेंशन के। मारे खुशी के। मारे टेंशन के महारानी, एकठू में अइसन हाल है, दिन रात झाँव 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 हुआला घर में, और दूसर आई जाई तब कवन हाल हुई? नाही बड़की अम्मा, एक दाईं इन्हें गजोधर काका समझावत रहे, तब ये कहिन कि एक हाथे से एक बाल्टी पानी उठइबो तो वही ओर झुका रहबो, और अगर दुई हाथे से दुई बाल्टी पानी उठइबो तो बैलेंस एकदम बराबर रही। वही जुगाड़ में ये हैं। कलुआ के बात पे ना आओ झिनकू क अम्मा, जैसा एकर सारे सकलिया बाटे वैसा एकर बतियो रहाला। नाही बड़की अम्मा, इनके बाती पे ना जाओ। एक खूबसूरत लड़िका से बढ़िया एक जिम्मेदार लड़िका बढ़िया होत है, भले ऊ कुछ बदसूरत हुए। देख कलुआ, अगर तुअर टांग ज्यादा लंबा होई गए हुआ तो जा कटवाई ले, हमरे मामला में अपन टांग ना अड़ाओ। बड़की अम्मा, एक बात तो है, शादी के बाद मनई के इरादा फौलाद के रहे चाहे ना रहे, लेकिन करेजा पाथर के होए के चाही। हाँ, सही कहे, I am 100% agree। इंग्लिशियो का इज्जत उतारत ही। अब कलुआ, आज ते ज्ञान के बात बहुत करत ही रे, का बात बाय? बोतल, बोतल के कमाल हुए। जैसे अपना शराबी हो वैसे हमहू का समझत हो। तोहरे यस हम नाई बाटी, दिनों में ढकोली के चली। अपने तो कहत रहे कि अगर ऊंचाई पर जाना है तो बोतल का सहारा जरूरी है। हम राकेट के बात किहे रहेन, बोतल में खड़ा कइके उड़ाओ तो बहुत ऊपर तक जात है। रह गयो एकदम भट्ट गवार। सीखो, सीखो कुछ कलुआ से झिनकू के बप्पा। जब अकिल बटत रहा भगवान हियाँ, तब तू कहाँ रहे हो? वह वक्त तोहरे साथे साथ फेरा लियत रहेन। तू कुत्ता क मौत मरबो। बड़की अम्मा, कुत्ता क मौत कवन मौत होत है? कुकुरा सारे सोच सोच परेशान रहत होइहैं कि कवन मौत हुए जवन हमरे लोग के पता ही नाई बा कि हमरे लोग के कवन मौत मिलत बा। इतना देर से लादे हैं, हमार मूड़ पिराए लाग। चल भाग हट, तोहरे लोग करो अपन पंचायत, हम्मे जाए दियो। वैसे मजा आई जात है बड़की अम्मा, तोहरे दोनों जने का नोक झोंक देखी के। वही में तनी भर हमहू मजा लई लीला। उ कहा है ना, जीना अगर जरूरी है तो हंसना बहुत जरूरी है। हंसे से ना बड़की अम्मा, हृदय और दिल का बहुत एक्सरसाइज होई जात है। अच्छा, अब हमहू हंसा करब। हा, हा, हा। अरे बड़की अम्मा, लाग गए घाटा। का भई रे? अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा 20 ठो रुपया दिए कहे रहिन, उनके इतना घिसाई कइ दिहन कि अब 20 रुपया भुलाई जाओ। अरे कौनो बात नाही, जाए दे, वह नाई दीहे तो का भई, हमसे लई ले। हाँ, तब लाओ दिया। चल घरा चल, दई दीथे, लगा थोड़ी लिहे बाटी।